कलजुगही मेहरारू मिली बा, जब से बियाह करे गोड़ हाथ धोबे। ओ चली गेंदा खेला यार। बहुत घाम है यार। घाम तो है, का करबे। अरे, वो माई आवत यहाँ बे, वो आवत यहाँ बे, आओ चल, चल, चल। जा, जा त हम चली जाए अपने बिटिया के हियाँ जानू, तू रहा अनिल के नानी, रहा, हमका एक रोटी दे, तोर मुँह फूला था। ये रहा अब अपने बिटिया के हियाँ, ना आए, कभौ ना आए। खा रंडू, खा, रहा। आराम से हमारे बनाई चीज हमका निकाल के बजाय दे हैं। का भा माई, का भा? अरे तो महतरिया नैया का ननिया हमका बजाय दे है, बात कहाँ जाए हम अपने बिटिया तो मातिया जाता है। का करी? क्या एक लोटा पानी ना कच्चा दे, लखी रोटियाँ तीन उपवास हो गए हम लोग। चला अब यहीं बुआ खिए रहू, यहीं खाऊ। हाँ, का करे, हम बुआ खिए तोहरे नींद बुताई बुराई। हाँ, हमार बिटिया गई रही, एक दिन मेरे तोर महतारी, तोर पितियान सब खेल रहे। हाँ, हमारी बिटिया को तो नहीं रहा, लेकिन के हाथ चार रोज ही पड़ी जाती। चल माई। का बा माई? महू के आज बहिया आज है। जानू, हम तो सवेरे चलत चलत धीरे धीरे आए, तब वहीं से पहुँचत ही। ना पियास बैठे ही खटिया पे। पियास का मारा मारा सही का करी। का भा माई, अबे त काल हम गए रहे। अरे बिटिया, काल तू गए रहू, ऐसे आपन घर ही न मार बोलत रही, लड़त रही। और कहाँ के आए, इनका के खियावे? कान के बेटवा पतोह नाही है, आए रहिन कहाँ के। आ ये रात भर लानी भिनसारे हमहू का खजे कहन तो जा भाग, भाग जा अपने नैहरे कहूँ, कहूँ जा भाग जा। तो हम कैसे जाई नैहरे, ना हमारे एको पैसा ना कौड़ी, कहाँ जाई बिटिया? यही बरे तोहरे हियाँ आए बिटिया, ढेर धीरे धीरे चली आवत है बिटिया, पियास लाग बा, भूख, खाना नाई कहूँ पाए, एक ठाई पाए, यही एक ठी रोटी है, खिचिया है, चबैना है, ये पाए, यही अब का बताई। का भा काकी? या धोती एक चोराए के लैली। हाँ, देती ना आई रही नी? कुछ ना देते रहे बिटिया, धोती चोराए के लैली ना कि पुरान पुरान है, या ब्लाउज पाए का लैली, का पहिरी जहाँ जाई बिटिया। चला ठीक है, बा यहाँ पहिनू देबे हम सबके, पहिन लू अपन ना दे। अरे बिटिया बनी रहा तो आज पूत भतार बिटिया बेटवा सब तो बना रहा, जब जब बारह बिटिया हमार यहाँ भूखी में दे, हमारे इमदाद दे, हमार भूखिया सबके ऊपर बँट जाए, जानो। चला ठीक। हाँ, बिटिया बना रहा। अरे बिटिया, कहाँ गा हमार नतियवा, जाऊँ कमेसवा रहा, और न तो ये, अरे बिटिया, अरे वह पूछी तो पूछी ना, हमका क्यों ना पूछी है, कहाँ गवा? हमका बता। अरे वो मेहर गुलम्मा बाटे, वही भीतरा में घुसुरा बाटे। वही में घुसुरा है भीतरे में, का जानी पूछे कि ना पूछे, वहू तोहरे बेटवा पतोह कि ना होई जाए। नाही बिटिया, वो पूछे हमका। चला, चला हमका दिखावा। चला। चला, वहाँ जहाँ चला, दिखाई। नचवा है, तब नचवा हमका दिखा जा, जहाँ हो। वह पूछी है दोनों परानी। जय मेहरारू माता, जय। कलजुग ही मेहरारू मिली बा, जब से बियाह करे गोड़ हाथ धोबे। का बा, बिराई बिराई मार मार गोड़ मीजत हमार। लेटे। लेटी रहो, लेटी। गोड़ हाथ मीजवा, वहीं बिराई। हाँ। कमलेशवा। नानी कहाँ से आई है रे? अरे कमलेशवा, मेहर गुलम्मा होइ गए। हाँ, मेहरी का गोड़ मीजत है। अरे कमलेशवा, आए हम तो जाने माँ कमलेशवा बड़ा माइगर होई। अरे मेहरी का गोड़ मीजत है, तो हमहू को पूछे। गोड़ हाथ ना दबावत रहे। तब का करत? ओकरे कांटा गड़ा रहन, उहे निकारत रहे। आवा, अब कैसे आए ते ना समझ में आता, बैठ। नानी बैठा। बैठे नानी। वही बैठा रहे, घामे साथ में पानी लेके आए एक हाँ, लोटा। पानी वानी तू लेके आओ नानी। का बा नानी? अरे बेटवा, का बताई, वह अनिलवा के मेहररुआ मारे हमार बिटिया गए रही, अबे परवा गए पानी खरीद देन, आज हमका खरीद देन बेटवा, खाना नाहीं देन, न कपड़ा लत्ता हमका भरा देन। हे, अब देखा पुरान पुरान कपड़ा ले। चुप रह, चुप रह, रो, रो, आइए, चुप रह। का करी? चुप। अब हमारे लेखे केहू नाहीं ना बेटवा, वही रहा, चाहे पूछा, चाहे जिन पूछा, हम खुदा यहाँ खा बिना मरत ही, एक ही कमरा है, दो ठे मड़ही है, तो चली आया हमरे हियाँ। बात करबा तो हमहू करब। हाँ। अच्छा रहा दे, अबे घामे से आई यहाँ, पानी उनी पिए दे तो आराम से बतलाए। पानी, पानी पी ले। नहीं, तब तो जब भे तो जौन है वो रहा है, जा उहीं डॉक्टराइन मामी के गंसियारी भाग भाग के जाए। हाँ, काली ना जाए। हाँ। हाँ, का, अब बेबस हो गया है। बेबस हो गया। हमारे के हुआ यहाँ, ना भाई है, ना भतीजे, जो भाई ना, ना तो भतीज का पीछे बेटवा। हाँ, तो दू जने पुलिस में। अरे हाँ, अब अपन फोन करत हैं? अपन अपन में हल है, अपनी गटई बांध है, का पूछिए हमका सब पे। हाँ। हाँ, अपने अपने गटई बांध है, हमने हल लग के। तब तो बहुत डॉक्टराइन मामी के यहाँ भाग भाग के जात रहो हो। हाँ, हाँ, जब बनी रही तो जा दे, अब हमरो हिम्मतिया ना है, ना बेटवा। रुपया भाड़ा ना होए ना तो तू भाग जा, तू बहुत चलाक है। तब तो सोचो वही बिटिया घर वही बगले ना है, चली चली जौन है, पहुँची हुई लीली, ओला रे, ओला रे। अच्छा, जाए दा, बोला जिन, आ गई यहाँ, तब रहा है। सोचे आए कि जाते ये चार बरस चली जा, ममा बिटिया तो बा। आए बेटवा, एक कर टुकड़ा दे। चार रोटियां पाए हैं बेटवा। यह मांग मांग खा तो बुढ़ाई जाए। का करी बेटा, खा खा तो खा ले खबर। ऊपर तो वही बड़ा गुमान कर दो ना, खा खा मांग के लाया है। अच्छा रहा तो झटका जिन, आ यहाँ खवावा पियावा, चुप रहा। का करी? हाँ, हाँ, अनिलवा के माई घरे ना पूछत यहाँ? नहीं, नहीं पूछत यहाँ। नहीं पूछत यहाँ। भातिया जहाँ मरे उसे खबरिया कहाँ पाई तो का खियावे कहाँ? बैठे बैठे पेलत जा। बताओ, हमारे बनाई चीज हम ही का खाब पेलम निहारत जा। हमका घरे से निकाल दीन। तो पूरी जमीन चाहे दे दीजिए, हमरे नमवा लिख दे हो तू। जाई खाना वाना ले आई। हाँ, जा ले जा। खानवा खाबो? हाँ बेटा, हाँ। खनवा तो खाते नहीं यहाँ, तो खा बिना तो जीते नहीं यहाँ, निपुर नहीं चाहे के। का करी, भगवान में जाना थी, नहीं, नहीं चलता है, का करी? तोहरे जैसे डाइन बुढ़िया का यमराजो डेरात हुई है। हाँ, डेराइए तो सही में। डरात हाँ, तबे तो हमका ना पूछत हाँ। हाँ, ये है, मूड़े चुरे, जैसे करम करे हैं, वैसे भोगा। चला, ठीक है, रहा। ठीक है, बुढ़ाई गई नहीं है। आ हमें सब खिया अगर खाए कम पड़ा, तो दू ठे गठरी बांध देबे ही गटइया में, जाओ करू मांग लाओ करू, तो ओकर सब दग देवा करी। बैठा आराम करा, और खा पिया, दो चार दिन रहा, फिर जौन आ जाओ, ठीक है? ठीक है। हाँ, जाए देखी खाना वाना का दिला के दे दी। ठीक है। माँ नानी खाना लाई है। ला नानी खाना खाई ले। हाँ, बिटिया ले आवा, खाता है। अम्मी तनिक वहाँ कह दी बैठ जाता। हाँ, बैठ तनिक।